ना आउब रे, ना आउब, ठीक है। भाग जता हिजरक नाती, तोरे अस मनसेधू ढेर मिली। आई देते 60-70 हजार, तोहका हम समझ लेबे ना। हम लोग तो कर्जा ले आए हुए, देख के तो आए हैं। कसो बच्चा। का हो? का करता हो? बैठा ही है। काहे, केउ है नहीं का घर? के यहाँ काम धाम के। सब काम दे, तू का घर रखा था का? सही में? तोहरे लगे कुछ कौनो काम से आए है। बतावा। उहै काम है। का उहै काम है, बताओ कुछ। बताई? पैसा चाहत है। ना, मेहरारू का जात जोन है ना, पैसा खातिर ज्यादा। कहो, कैसे कैसे भनभनाता? अरे, कुछ। कुछ ना, ते कहती बोला, हमरा कहती मुँह ना कहीं बोला। का तोरे मेहरा कुछ लगा परीक्षा उरीक्षा का? नहीं। तो का भड़कत हो? भड़कत नहीं है, मेन काम। का ई तब का भव, देवर है ते, हाँ ना हो? तब का है, देवर है का? तो चपकाई लेबै हो, तो का हो जाई? ई पहले बतावा। ऐसन दुआरे खड़ा करा रहा बा का हमका? बैठा भुइयाँ, बैठा। अब का बताई? बैठा, बैठा, हम तोरे ऊपर ही बैठ जाई फिर। जरूरत ना है। का ऐसन कहा तो का तू? बतावा। पैसा चाहत रहन और का? का होई पैसवा? तनी खेत जोतावे के रहन। खेत जोतावे के रहन ना? हाँ। अरे दई देबै हो, जा लेके आवा जल्दी, मकरा जिन। काहे लेके आई? लेके आओ जल्दी से, दई देते हमका जोतावे के है। बच्चा काहे ऐसे बोलत है? पैसा वैसा कुछ देत नहीं। मगर तो टिकुलिया देखे जीना भर गया था। तो तू बोलाई लेवा करा ना, हम तोके रतियो में दिखाई देवा करा। कुछ देखा दाखा में। तो कितना चाहिए? हो तो 10-10 हजार दे देते हैं। 10,000 दे देता वो। अरे ढेर कर्जा रहन है, अबे उनका पैसा आए ना आए बाटे, ये तो हम सोचत है दे दे तो। चला ठीक है, लेकिन समझे रहो, पैसा वसूल लाओ। ठीक है, ठीक है। लाओ। का गिनत हा? 60-70 हजार। दई देते 60-70 हजार, तोहका हम समझ लेबै ना। हाँ, तो उठाओ ले फिर, ज्यादा दिन अगर दिहू ना तो। ठीक है, ठीक। हाँ। दम बा? उठाई देगा। दम बा? उठाई। दम जरूर ना। कल ले जा। चला। कहाँ चला जाए? कहाँ चलबा? तब तुम का चली? का हो? और भैया? ठीक है। कैसे आया? बैठा भौजी। का बैठे, तोहरे लगे बोला, खड़ी कहीं। ई कहत ही, पैसो वैसा मिली ना मिली? काहे ना मिली? तो कब देबू? अब जब इनकर पैसवा आवे तब तो का हो? यार भैया, पैसवा यार, तई समस्या होई है यार, मंगाए रहे। अब पैसवा मिल जाई यार भाई। अरे पहले एक बात तू बतावा। बतावा। तोहार मेहरारू जाके टटा के सौदा उठा लिया आई। गरमाई बहुत जल्दी। जब पैसा देब रहे तो चली आई हैं। अरे तो यार, पैसवा देब, कहाँ पैसवा लेके भाग तो कब देबा यार, तुमको चाहिए पैसा। पैसवा आई जाई दिया, तईक सबर करा यार, पैसवा आई जाई, दई देब यार। सबर नहीं यार, ठीक है, हम अब सौदा पाती लिया और बनिया से, ठीक है, नहीं हम बहुत बड़ा अरबपति मनई नहीं है। अच्छा, जब केहू के लई लेहे तो आज तक देहे है, और जेकर दई देहे ओकर ओसी कबहूँ लेहे है? हम एक तहक भाषा सुना ही नहीं आए। हाँ। भौजी, हमका हमारा पैसा दिया हुआ, बस। हाँ, हाँ, दई है। कस हो तो तू तो कह रहा कि पैसवा आवत बा, कब आई? हाँ यार, आई, आवे के मलिकवा हमका आज कहे रहे चाहिए। दे जाई के? का सब मुनक्का? हाँ। जब हो तब जोतवाए ले तू, पैसा दे के भूल जा तू, घरे बैठी है यहाँ। तो का हो, कैसे आए? अरे पैसवे मांगे आए हैं तोहरे लगे। बैठा, बैठा, खटिया बैठा। अरे खटिया में ना बैठा हम। बैठा यार। बैठा तो हम पूछा। बैठा बिना ले चलो, अरे हमरो यार, पैसा है। जब देखा तब डीजल पानी के पैसा नहीं, वो सोचे चली मुनक्का से मांग लिया, तो हम देती नहीं, अब ये गुस्सा लागत अरे है। बैठते हैं यार, गुस्सा बंकत लागत। कहे काम कराए लेबू। बैठा, पैसवा कहूँ जाई ना। जात रहे तो कहाँ जोते हा तू? अरे तो जोते रही, पुरनका पैसवा तो हमारे देबू कि ना देबू? तब देही काहे ना, यहाँ तब ना मांगते नहीं क्या? मिल आज जाई। हिसाब लग चले होई। हिसाब चाहिए आज। तो ठीक है, चाही काहे ना। भाभी, दूधवा के पैसवा ना देबू का? तब बिट्टी दूध पहुँच गया का? काहे? भूल गयो का? मांगे ना, नहीं भूलू। ऐसे जिन का, चार मनई हमरे दुआरे आई हैं भैया। उन्हों लोग तो कर्जा ले आए हुए, देख के तो आए हैं। नहीं बिट्टी, बिना पैसे ले जाए, जाए जी आज। जाब ना। हाँ, सही है। इनका रोज पैसा हो जाए। बैठ, ये तो हो जाए। बैठ। बैठ जा, बैठ जा, बिना पैसे ले आज जाए नहीं है। हे राम रे, कितना हमरे घर तो छोटका। हाँ दीदी। चौरा जौन ले रहू, देबू न का? का कहाँ चली आओ दीदी? हमार आज बेइज्जती है ये करे माने का दीदी? ए नहीं, समय हमहू देखे, हमहू दौड़ी आए। देबै, देबै दीदी, बा ट्रैक्टरी वाले अरे। बोला है डरावा इन खातिर। बैठ जा, बैठ जा, देबै दीदी, तूहू कम देबै। डरावे बरे नहीं बोलाए, हम पैसा बरे आए ही। ऐसा जिन बोला, बतावा, समझे? हम डरावे खातिर चाउर बोलाए ही। तू ये बहाना मार, यो जौन के जाना है। रहा यार काका। ए मुनक्का भौजी। का आया देवर? 60-70 हजार जौन होए, कायदे से दे दिया, जाते ससुरारी। कायदे से दी? 60-70 हजार दे, हमको ससुरारी जाइबे। का बच्ची मेरे खियाओ तो का हो? 60-70 हजार इकट्ठे मचाव दे हैं, हम का दिया? अरे राम रे राम, 60-70 हजार। अब भाई ना आवे, जल्दी करा, पैसा दे हो, धंधा पानी वाले बनाई हम तो। जाए बाबू, जाए, जाए, खेत जोते अबे। जल्दी करा, जल्दी करा, दुकान होए के बा नहीं। जल्दी करा, जल्दी निकालो पैसा, जल्दी दे, जाई। कहाँ से निकारी? अब हम पैसा देंगे तो देत ही ना। जनता है। करे के दाल चली जा, टटाए के तुहिन जात हो, का, ओ, उनका भेजे तू का? कानून ना तो मांगे उनसे जाइए, बतावत यहाँ। पैसा दे यार भौजी, हमका जाए का है। का ऐंठा जाता है मुर्गियन की तरह? ए यार, देख नहीं है, समझा ले। नहीं, बैठते हैं, बैठा, बैठे, पहले बात हमार सुना यार। हाँ, सुनाओ। पैसा आई नहीं पाए। बैठा, भुइयां में से बैठा। बैठा, बैठा, पैसा लेके चले। हाँ। पैसा आई नहीं पाए था। पैसो आई जी, सबके घरा पहुँचवाई देब, नहीं हम खुद ही ना आके दे देब यार। तो कब आई? उहो बतउबे कब आई? अब आजकल मालक कल कहे रहन डाली के, हाँ। अब कल नहीं डाल पाएन, हो सके कल डालिन दें। जब तोहरे दूधे के पैसा ना जुहाता, बेचारी ना आए बैठिया दुआर छेके, हाँ, शर्म नहीं लागत है। चाउर का कहा क्या, चाउर? बतावा। अरे यार, हमार 60-70 हजार इकट्ठे चाप दे हैं यार। पहले हमार बात सुना। नहीं। रान पड़ोस में यार उधार बाढ़ी चलबई करा था। अच्छा। हाँ, तो मतलब बनिया के सौदा लिया, उहो उधार में चला था। ठीक है यार, सब मिल जाई भैया, काहे बहुत घबरात हा, मिल जाई, पैसवा आवे के बस सब दे दे। यार सुभाष, हाँ। का करी यार, ना तोहरे मिलत बा, का तो मिल जाए यार पैसा। अरे, तो। कैसे कमाए के आए हैं, कोनो बस नहीं आए हैं। तू तो कहत ही। कमाए के आए, पैसा दे। कमाए तो आई ही काका, लेकिन का बताई, पैसवा अब आवे दे देई। पैसवा देबू 80 हजार के नाही, घर और हड़पी। बे, ताला दे दे के घर में चल, समझे कि नहीं? चलो, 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 ऐसे कैसे बोलत ठीक है, ताला दे दे। आराम से बोल। का बा हो? ऐसे कैसे हड़प लेबे? सुना, सुना, गरमा दी ढेर के। यार, तो पैसा दे। अनाए पर मेहरारू भेजा हमरे के यहाँ काम करे बरे। एक बात बताई हो? हाँ। सब कुछ तो करे, लेकिन मेहरारू प्रति जिन जाए यार। काहे ना जाई? नहीं तो बहुत खराब हो जाई। या पहले बरे यहाँ का। सुना हमारी बात, पैसा आ जी, पैसा दे दिए। तो मेहरिया काहे भेजत रहे? अपना काहे? अबे एक मिनट, क्या बात? चुप बे। ताला दे पहले के घर में। 80 हजार इकट्ठे प्लान बा हमार, ठीक है? अरे तलवा दे, घर के मालिक बना जाए, ले लीजिए। कलर वलर उचार के तो। पैसा देवे कि नहीं बे? अरे इनका। देखा, पैसा वैसा भाई भाई है नहीं, और ना पैसा दे पाओ। तो का उधार पैसा जौन दिन आई जी, वही दिन तोहरे घरे पहुँचाई। अबे, तो हमके सबके हमेशा सुने नहीं आए हैं, समझे कि नहीं? पैसा, पैसा चाहिए, समझे नहीं? पैसा चाहिए हमका, समझे कि नहीं? का मेहर के लगे चपकती? कबे हुआ कहाँ लुका रहा था रे? तो को मार डाल भाई। ए, तो वह बता दे, ये नहीं तो पीटा, सही हो जाए। हाँ, नहीं पीटा। ऐसा है, चला। जा, जा, हे भगवान, अरे। अरे जा यार, पैसा वैसा दे, पैसा दे। चला, आवा, चला, चला। अरे मोरी माई हरे दाई, माई हरे मार मारिन हमका, ऐसा मारिन हर जाई हरे, का हम बताई पतुरिया हरे के, दहिजरू के नाती हो है दहर गयावा। का भवा? पहले बात तो खीर, हाँ? अरे का करी, मन का तो बैठ, बैठ, दहिजरू के नाती, मन का तो चढ़ा मारी दहिजरू के नाती, तोरे मन से आग लागे बढ़ जाए, इस मन से तुम फूंक दे घास ले डाल के हम। लखनरुआ ना है तो हियाँ आए को लड़ा दहिजरू नाती मरी जाता तब ठीक है, हम भीख मांग मांग तोका खीर पे लाई। का बताई यार, पैसवा ही नहीं है तो हम का करी, बताओ। अच्छा। हट जा, हट, हट, दहिजरू न राड़ रही के घाल बाटे, इस मन से दुना चाही हमका दहिजरू के नाती। ऊपर पर तक कवन दिन होत हम राड़ होइके बैठी। आए दहिजरू नातिन तोका पेलाव खीर दे, ऊपर पई जाता कवन दिन हो, तू चला जाता 10 कान्हे के हाथे गोड़े से तू चला जाता तब वो ठीक है दहिजरू। अरे ना आओ रे, ना आओ, ठीक है। भाग जा दहिजरू नाती, तोरे असमन से तू ढेर मिली हमका, ऊपर पड़ते तू कवन दिन हो चला जाते हैं। आए अब ना मरवावा, मार दे लेन भैया। हो गया, हो गया, बस। दीदी तो मार घात घात पीट जाए। चला, हम बैठे, बैठे। हे बहिनी दीदी हरे, हम आपसे यही कहबै कि केहू खियाँ से मांग के जिन खाया बहिनी दीदी हरे। देखा है बहिनी खियाँ चीनी मांगे, दाल, नून सब मांग मांग के लइया खीर पिलायस मनसेधू के। उ दहिजरा नाती कमात है। मांगबे करत है। सही कहू बहिनी, तू सही कहत है, अब ना मांगब। जिन मांगा करा। हाँ, सही कहती है, मांग के ना खाब, चलई वाला बा, मरी जाऊ भला है दीदी। और का? सही कहती बहिनी, अरे नाहीं तू हुआँ ऐसे पेलांटी जाबू जैसे हम आज मारे दीदी, जम के मारे से हमका बहिनी का तो का बताई। चल। हमारे दांत टूट गया। दीदी सही में घस घस मार दे। चलो, ठीक है।